रास्ता यही है। घर में ताला भी लगा है, लगता है खेत बाड़ी में चले गए होंगे। चल के उतर के देखता हूँ, लेने में तो बहुत मजा आता है पैसा, देने में तो बहुत बेकार लगता है। चलता हूँ, देखता हूँ कि बतावा, कामे के जून होइ गे, इन्हने मारत हन साइकिलिया नास कइ देत हन, लइ जाए, लइ जाए। काल बिगड़ा रहे, हैं? एकर घंटी न बाजत बा, हैं? मारे नंबर दे, मंगनी दे जाए ना। एक तो गरमत बहुत है आज, बतावा कैसे काम चले? ओ भाई साहब। हाँ साहेब। संतराम प्रेमी के घर यही है? संतराम प्रेमी के घर, हाँ, बा, वही वाला है। अच्छा। हाँ, बताओ साहेब, का बात है? अरे, वो लोग पैसा ले लिए समूह के, जमा करने के टाइम पे भाग जाते हैं वो लोग। हाँ, तो उनके दादा वहाँ पे छेड़ी ओड़ी बांधत रहे ना, उनकर छोटकी पतोहियो बा। दोबारा समूह पैसे मिलेगा नहीं, बता देना, समझे कि नहीं? जा रहा हूँ, बता रहा हूँ उन लोगों को। अरे साहेब, तो हम का करी, हमार पड़ोसी है, बताई देते हो, भैया घर। ठीक है, ठीक है, तुम बैठो, मैं जा रहा हूँ। हाँ, जा देखा, बुढ़े हुए रहे ना, छेड़ी ओड़ी बांधत रहे। उसका पिताजी है? हाँ, बुढ़वा हुआ है, उनका पिताजी जौन छोटिया लेके चला था। अच्छा, वही है? हाँ, वाह, छेड़ी बांधत देखा, उन टटिया लगा बा। हाँ, दिख रहा है, दिख रहा है। जा, जा साहेब, बिना वसूले जाए जी। जी, जी। जेकर ले ले, तो वैसे हमारे एक साल होई कि 500 रुपया आज तक देस ना। अच्छा। उनका बड़की पतोहिया ले। अगर 1 रुपये देता होगा ना, तो पूरा हो जाता है। अरे, कंजूस बहुत बा, बुढ़वा बहुत खराब है। अच्छा, हरामी है। एकदम। आज हरामी उसके गांड से निकाल दूंगा। देखा साहेब, हमको कुछ दिन बताए, जाओ, पतोहिया छोटकी बा, वही में भैंसी कोई डावत नहीं है। बुढ़वा, देखा, टाटी लगे छेड़ी बांधे, जा देखा। भाई साहब, उसका पतोह ठीक है? अरे भैया, सब ठीक बा साहेब। अच्छा। हाँ, लेकिन हमको कुछ बताया जिन, पूरा एकदम खानदान में ठीक बा, लेकिन पैसा वैसा के मामले में बहुत कंजूस है ना, देते ना जेकर ले लेते हैं। ठीक है, मैं जा रहा हूँ। जा साहेब, हम कामे जाते ही, जा। ठीक है। बिलार यस यहाँ हरदम टोराए रह, हरदम टोराए रह, हाँ? पेट ही नहीं भरत भैया। का जनी केतना खा तू? गुबुर गुबुर सबेरे से मुँह चलत बा, भरा नाहीं तोहार पेट बा, हाँ? अब छोड़ के चरवाए तो का सबका पेट ही नहीं भरत बा, हाँ? चल हियाँ, हियाँ। हियाँ, एहकी आओ, एहकी आओ, ओहकी काहे भागत है? एनन पे छेड़ी गए, हम्म? एनन देख, हम लोग, एनन छेड़ी गए, एनन पेट भर गया, तोहार नाहीं भरत बाटे, हाँ? बिलार के, हरदम टोरा टोरा भागत रहबू, हाँ? चल हियाँ। तोका सुन ना, तोका दे दे जरी यार। आयो रे माँ। तोहार पेटे नहीं भरत बतावा। सबेरे छोड़ के चरवाए है। तोहार गाड़ी न भरत है, हैं? ले आ रही है। तोका सबका, का जनी कितना? हाँ, तू। पेटे नहीं भरत बा। बैठ, बैठ। अब तू चोराऊ ना, देखत हऊ छोटुआ। हाँ, ही क्या है? ए बुड्ढे। हाँ साहेब। के है साहेब? संतराम प्रेमी घर यही है? केकर घर? संतराम प्रेमी का घर। हाँ, हाँ साहेब, संतराम प्रेमी घर यही है। बतावा साहेब, का बात है? अरे, वो समूह का पैसा लिया है। कौन लिया है? उसकी पत्नी ली है, क्या उसका नाम है? एक मिनट, रुक जाइए, बता रहे हैं। बतावा साहेब, बतावा। के पैसा लेहे हमरे घरे? अरे, हमका पता ही नहीं है ना साहेब। देखा, देखा, देखा। ए, उल्टा निकल। के है साहेब, तू कहाँ से आवत है? समूह के अधिकारी हम हैं। हैं? समूह के अधिकारी हैं। समूह का अधिकारी है? छटंका देवी उसका नाम है। छटंका देवी? जी। अरे साहेब, बड़की पतोहिए के नाम बा हमरे छटंका देवी। हाँ, तो कहाँ है वो? तू साहेब अधिकारी है समूह के? ओह नो! पैसा सुनने आए। अच्छा, पैसा समूह के अधिकारी। लेकिन साहेब, इन्होंने हमका एक ठो आखर बताया ना, कवन पैसा, कैसे पैसा लेहे बा, हमका आज तक पता नाहीं न। बहरहाल, छटंका देवी हमरे पतोहिए के नाम बा। जी, तुम्हारे पतोह है वो? हाँ, हमारी पतोह है वो। अरे, वो पैसा ले ली है, अभी जमा भी नहीं की है, इसलिए मुझको आपके घर आना पड़ा। अच्छा। जी। अरे साहेब, हे आवा, छावा आवा, छावा आवा। साहेब, सुबह है, घामे में दिन खड़ा हुआ। हे आवा, हे आवा। चलो, अरे चलो। बापा रे, अब जानता है, देहाती मनई छेड़ी मेड़ी है, बान्हा चाहिए हम गाँव में कत्ता में जाता, अब तू सब साहेब सुबह है ना, एक छाँव में खड़ा रहा। और जो सब आपके आरी बगल लिए थे, वो सब जमा कर दिए। आपके वही पतोह हो जो जमा नहीं की है पैसा। अच्छा साहब, ई बतावा हमका। बताइए। रच के है में पथन्नवा में अपने देखा, कितना पैसे लेहे बा पतोहिया? अरे, पथोन्ना नहीं है। हाँ। ये कापी है, कापी। कापी? जी। बहिन खाता? हाँ, बहन खाता नहीं, खाता है। अच्छा, खाता है। बैंक खाता है, बहन खाता नहीं है। अच्छा, बैंक खाता। जी। तो देखा साहब, कितना लेहे बा पैसो, बतावा तो तनी हमका। 3,75,000। 3,75,000? क्या हुआ, गांड फट गई? अरे साहब, हमार गांड काहे फाट जाए? हैं? ऐसे बात बोलत है, लेकिन हमरे समझ में ई नाहीं आवत, इन्हने पैसवा लेहन त का करेन, केकरे गाड़ी में भरेन इतना इतना रुपया, हमरे समझ में नाहीं आवत। अरे वही तो तुम्हारी पतोह है ना, वही ली है। और वो तुम्हारा बेटा संतराम प्रेमी कहाँ पर है वो? उ तो साहेब परदेस आया 2 साल से। अरे वो कमा रहा है तभी किस्त नहीं जमा कर पा रहा है। कमात गाँव बा साहेब, ओकर त ससुर को 2 साल गा परदेस, 2 रुपये भेजे हो तब जानी ओकर हम। 2 रुपये तक ना भेजे बा। जी, आपकी पतोह वीडियो बनाती है क्या? पतोहिए तो हमार जवन ओकर कहा छटंका देवी ने। जी। वो हमारे बेटौना जवन बताया, हम ही नमवा ले संतराम प्रेमी ने, वही का औरत है। अच्छा जी। वीडियो वीडियो बनवत बहुत बढ़िया। क्या नाम है उसका चैनल का? उसके चैनल का नाम काजल राज 101 है। अच्छा जी, जी। और जवन अपने मनसेधुआ के नाम से बनवत है, अच्छा। संतराम प्रेमी 101 है। अच्छा। वीडियो न साहेब बढ़िया ही बनवत है। हाँ, लेकिन अब का बताई, लेकिन ई पैसवा लेहेस का, हमरा समझ में ना आवत बा। उससे हमसे लेना देना नहीं है, बस पैसा लिया, खाता से निकाली है। अच्छा साहब, जा तू पैसा जमा कर दे, जा जुआ। अरे ऐसे ऐसे थोड़ी होता है। हाँ। मैं पैसा ले, मैं नहीं जाऊंगा, उसको तो कहाँ है, उसको बुलाइए। पतोह बताए नैहरे चली गई बा ना। नैहरे चली गई? कब गई? वो कौन औरत बैठी हुई है? अरे साहेब, उ हमार छोटकी पतोहिया पोरबहिया या। अच्छा। हाँ, तो उहो लेब का पैसा उसा? नहीं, वो पैसा नहीं लिए, उसकी बुलाओ। ए पतोहिया, बुलाओ उसको। पोरबहिया। हाँ। अरे हियाँ। अरे हे देख साहब, का कहाँ तहाँ समझ में हमरे कम आवत बा। ई बताओ। हाँ, बोलो। छटंकिया, हे साहेब बतावत तहाँ 3,75,000 रुपये लेहे बा, तहाँ पता बा? हमका तो नाहीं पता है बुढ़ऊ। अच्छा, अच्छा, हाँ, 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 हाँ। हाँ, पैसा लिए रहे हो। पैसा लेहे बा? हाँ, हाँ, पैसा लिए रहे। और शायद उनके बहिनी के शादी परी है, हमसे एक दिन बतावत रहे, वो पैसा समूह से उठाए के ना, लइ गइन बेड और खरीद के दिए हैं। वाओ, ऊपर से नीचे एकदम बेस्ट ऑफ बेस्ट है आपकी पतोह। अबे साले। अरे बेस्ट ऑफ बेस्ट हो न परवा हो, तोसे का मतलब? तू आई जा पैसा ले, पतोह देखे आई जा हमार। हाँ? आपकी पतोह बैंक में जमा कर दो ना। केका जमा कर दे? आपकी पतोह। ए साहेब, हमार देवरनियो पैसा लीन, हम कहाँ जमा कर दे? ई कैसे जमा कर दे? अरे आप लोग एक ही में तो हो ना। हाँ, तो भले ही, लेकिन हम उनका संग कहाँ पैसा जमा कर दी? पूरा पैसा तो ले गए, हम कहाँ जमा करी? तुम लोग आपस में समझो, हमको पैसा चाहिए तो चाहिए बस। ए साहेब, पैसा लेबा त पैसा ला, का करे तू परस नीचे पतोहिए हमरा तू देखत, हमरा समझ में नहीं आवत बा। का रे पतोहिए? साहेब के हम सटियाई नहीं, का सटवा? पैसा सुनवाई नहीं कि नीचे से ऊपर तक देखे नहीं है। अरे बाप रे बाप, ई छिनरा लागत बा, एकट हमका लागत मारे पड़े। हाँ। हाँ, छिनरा नहीं है, हम बहुत अच्छे इंसान हैं। देखा तोहार बड़ा इज्जत करता है साहेब, सुबह है, नहीं तो इन छोटवा, अब हम गाड़िया में दे जाए हम तो। अच्छा, तुम ये बताओ, वो लोग 3.5 लाख रुपए लिए हैं, 3,75,000 रुपए लिए हैं, कि किस में लगाए हैं? अच्छा, ये बताओ साहब। धंधा करने के लिए पैसा दिए गया था ना? मान लेता, धंधा करे के पैसा लगाए रहे, नहीं बतावा, पैसवा तू जब देहा हा, तो हमसे पूछ के आज हमसे वसूली आई जा। अरे पूछ के नहीं दिए हैं, तुम्हारी बात सही है, मगर तुम लोग तो एक ही तो है ना? अरे एक ही में जाए तेल ले, ऊ कमात है ससुर, पता ही नहीं चलत, ऊ नैहरे जाए दे, ये एक हमार पतोह लायक बा, ये सेवा सत्कार करा था, तो एक का ऐसी तो का मतलब बा? तुम्हारी पतोह तेल लगाती है तुमको? हाँ, तेल लगावत तो, तेल लगावत, गोड़ दबावत, मूड़ मीजत, कुल मीजत, तोसे का मतलब? अच्छा, तुम्हारा कुल मीजती है? हाँ, मीजत। तो वही मीजती होगी। तू साहेब है, का है, का है? पकड़ है, पकड़ है, एक पैसा ले, एक पैसा, अरे, कहाँ पर? एकर आज यहाँ कुछ पैसा वसूलवाइए। अब पैसे ले, वसूलवाइए। नहीं। बस, पैसा वसूले आए हैं। छोड़ दे, अब आजू बार नहीं। चल, भाग जा, अब आजू बार नहीं। मार, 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 मार। ना, ना, अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे छोड़, रुक, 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 पैसे नहीं मिले। रुक, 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 रुक। एक पैसे नहीं मिले। तू ससुर के नाती साहेब हा तू। आ ये छिनराई करे, छोटो पकड़ के, छोटो पकड़ के। दादा, तू कर रखी है, तू कर रखी है। यार, हम कुल हम कुल दे देते हैं, आज को पैसे ले ले। एकर कुल रख। रुक, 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 एमे कटनी पैसे बाटे। एकर रख ले। एमे कटनी रुपया बाटे। अरे, अरे, दादा, अरे, नहीं। अरे, यार, तू दादा।